खेते में कतनी बड़ी मूंगफली। अरे वाह, आज त खूब टूट टूट धर लई बढ़िया एक बुआरा, आ भूज भूज पूरी ठंडी में खाबई। भैया बाबू बहिनी हो रे, हम आइन चटकीला, अब बतायो ना मोटका बड़का छोटका हुनसे। हाँ, भैया बाबू बहिनी हो रे, आपो लोग का मूंगफली खवाई द्याब। चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, मोटकनी के खेते मा मूंगफली चोराई लिया जाए। हाय तो देखा कौन आए रे, बड़की के खेते में जुटा है। अरे बाप रे बाबू बहिनी होरी, लागत केहू आई गवा, लेकिन यहाँ तो मोटकी की आवाज तो लागत नहीं है, कहीं की आवाज आए। अरे रैजा कौन आए? अरे जाए तो मोटकी के घरे हम बताई दिया कौनो तोहरे खेते में हिला हवाए। अरे झरखाइन काकी तुम, हम जानी को आए आई गवा। देखो ना, आन ना जाई तरन घसियारी का, तब देखे ना मोटका के खेते में मूंगफली परी उखड़ी, त हम कहन देखी भला केहू खेते में त नहीं हिला, केहू उठाए उठाए नहीं लिया थे। त वह देखे लागे ना, त देखेन त यही में से एक ठे खरगोश निकल के भाग। अच्छा, देखो कई बित पहाड़ा पढ़ौती चटकीला, जैसे हम कुछ समझती नहीं ना, आँखिन के आंधरी। अरे तो वह तो हइये आंधरी आँखिन के, तब्बे तो अतना बड़ा चश्मा लगाई के चलतू है। हाँ? अबहिन जाए तो जाए के, मोटकी से, अबहिन छोटकी से, मंझिली से, सबसे बताई तो जाए। आई छोटकी ना तोहिका एतना कूटी, एतना कूटी तो भदरा उतार लई। अरे का का तू झरखाइन काकी, कौना हिया हम चोरावे थोड़ा आन ना है मूंगफली, हम तो ओके खेत में खरगोश भगावे आन ना है। तो खरगोश भगावे आए रहे तो चलो ना, अब खड़ी का, चलो हमारे साथे साथे। अरे बिल्कुल चलो, तुमसे आगे आगे हम निखरी चली थे। चलो बहिनी, हम झरखाइन काकी चुप्पे छोड़ियन उनके खल्ले, अब फिर भागियन चोराए के, उनका का पता, उनका ला कि हम घरे चली गए। हाँ, आज तो चोराए के लाइन के जाब मूंगफली बहिनी, देखो कतनी ताजी ताजी मोटकनी उखड़वाई से अपने खेते में ही है। अब बहिनी सब बेच लई, दई थ्वारे, जौन खाई खाई नहीं बेच लई। चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, चलो मोटकनी के मूंगफली चुराई लिया जाए। चलो चली राजा नैहर में लाल होएंगे, चलो चली राजा नैहर में लाल होएंगे। हियाँ लाल होइहैं सासू नेग मंगिहैं, चलो चली राजा अम्मा को नेग देंगे, चलो चली राजा अम्मा को नेग देंगे, चलो चली राजा नैहर में लाल होएंगे। अरे केउ है घर मा रे बड़की छोटकी? का जनी को आए जा दुपहरी मारे। किंचा भई नहीं कि आराम करे बैठो, काम धंधा करी के कि कऊ न कऊ फाटी परत है। अरे तुम सब जनी हियाँ सोवतू है? अरे काकी तुम है ही, हम जानी केहू और हुआ है। हाँ काकी, वह थोड़ा आराम करे जाइत रहन जैसन तुम जौन है कि घुराई दी हो। अरे दुलहिन, तू पंचे हियाँ सोवतू है, हुआँ तुम्हारे खेते में हियाँ मूंगफली सब ऐसन परी खुदी, आ चटकिलिया तुम्हारे खेते में बढ़ी रही, वहाँ तक पहुँच न जाई त नकसान कर दिया तय। अबहिनो बिटिया कौनो भरोसा नहीं ना। हम कहन चलो चली हमरे साथे, पहले तो बहाना बताइस कि हम नहीं हियाँ मूंगफली चोरावे हन। हम कहन चल फिर हमरे साथे घरे चली तो आई है, लेकिन अबहिन जब वही के दुआरे पर की आन तो ताला बंद रहा बहिनी, इका माने तुम्हारे खेते में फिर से गए हमका छोड़ के। आ जाओ जल्दी देखो जा, नहीं पूरी मूंगफली चुराए के ले आई। अरे ई का का तू काकी, अधिया पर के मूंगफली आही काकी। अबे आधी मूंगफली दियक परी है जाइके खेते के लगायन महाराज के खेते का। आ चटकिलिया चोराए ले जाए का दिया भाई, हमार तो बड़ा नुकसान हो जाई का बड़काई जिज्जी। हाँ रे, वहाँ बुढ़ीवा फिर हमका पंचन का सुधारी ना। चल जल्दी से हाली से, नहीं उठाए लेगा मूंगफली, बड़ा नुकसान हो जाए, अधिया वालन का का दीन जाई। वही तो हम कहन ती बताई दई, नहीं तो फिर नुकसान हो जाए फिर। अब तुम्हार पंचन के जौन है वो आफती आ जाए तीने पतोहियन का। अब बुढ़ीवा तुमका पंचन का मरबो करी, जाओ हाली से। चला हम चली था, जाओ देखी आओ फिर। जाई था काकी, जाई था। और सुंदरी देवी ठीक है? वही के हाल तुम पंचन ना पूछो बस। हमार हाल पूछे को है, पूछो वही का नानी का, वही का नानी के हाल ना पूछो। आजकल बहुत गुमान में रहा था। हाँ? बड़का जीजी चलो, सुंदरी देवी के हाल चाल बाद में पूछो। चलो पहले इनका चटकीला का हाल चाल पहले पूछो चले। सुधार दीन जाए, आज अच्छे से इनका हम सुधार दिया। चलो बड़का जीजी हाली से। चलो चली बहिनी घर मा मूंगफली रखी आई, चलो चली बहिनी घर मा मूंगफली रखी आई। हियाँ मूंगफली रही है तो कऊ आए जाई, हियाँ मूंगफली रही है तो केहू आए जाई। चलो चली बहिनी घर मा मूंगफली रखी आई, चलो चली बहिनी घर मा मूंगफली रखी आई। नहीं तो बहिनी केउ आइ जाई, केउ आइ जाई, छोटकी या बड़की या मंझली तो आइ जाई, आइ जाई तो बहिनी हमारी टुरैया होई जाई। चलो चली बहिनी घर मा मूंगफली रखी आई। हाँ? अब बहिनी रखवारी करे तुम पंचे, जौन है कि मोटकनी होरी आई नहीं पाई, आधी झउआ तुमहू पंचे लइ लियो, एक झउआ अपन बिन ली ना, तब आधी झउआ तुमहू पंचे लइ लियो, आधी झउआ जौन है हम लइ लिया भाई। चली बहिनी होरी मिलो फिर हमरे घर मा, आ सबका कच्ची नहीं, सबका बहिनी होरी भूज के खवउबे, भूज के। ये चटकीला, कहाँ जातू ना का बैठी हो? तुम पूरी तरीके से अब घिर चुकी हो, भागे के रास्ता तुमका ना मिली। अब भागो, कहाँ भाग के जइहो? अब तो तुम मूंगफली के मूंगफली दिया है, प्रसाद ऊपर से पइहो। तो कैसे हिम्मत पड़ गया हमरे खेते में तोहिका बढ़े का, हैं? ऊपर से एक झउआ मूंगफली चोराए के लइके जा, रुक तो तोहिका अब्बे बताई हम। रह दे छोटकी, एका जाए दे, मूंगफली लइ ले अपनी बस, एका जाए दे, मारे टूरे कोनो जरूरत नहीं, ये अपनी आदत से कबो बाज ना हारी। नहीं बड़कई जीजी, बड़कई जीजी, तुम्हार बात तो ना मनबे हम, हम इनका हम प्रसाद देइन के रहबे। अरे नाई बा छोटकी, ना मारू, देख तोर मूंगफली दे दी ना, हमका ना मारू। अब ना आज के बाद ई कसम खाई त कसम, कब्बो कब्बो हम चोरी ना करबे चोरी। ए बड़कई जीजी समझाई लियो, मोटकऊ समझाई लियो, अब ना आज के बाद कब्बो चोरी ना करबे, कसम खाई त कसम। कसम तो तू रोजे खात है, और रोजे कसम तो तूरत है अपनी। चला तोहिका हम अच्छे से झेलाई दई। और जौन नरिया लगे वाला तालू है ना अपनी, वही ताले में तोहिका पटकी चला लइके चल। अरे नहीं मैं छोड़ी दे, लाग वाग जाई, रोज एबित का काम ना करा कर, ठीक नहीं ना, अच्छी बात नहीं ना। अरे तो बड़कई जीजी, जब यह चोरी करत है तो यह तो अच्छी बात नहीं ना। चलो चलो, इका लइके चली, वही तलैया में फेंके दई चले। अरे तलैया में का करे फेंकी है वह छोटकी? तो हियाँ से फेंकी है सीधा तलैया में गिरे जाए, तने तेज फेंका था। फेंक फेंक जैसे वही दिन फेंकी से रहे। ए नहीं, फालतू काम ना करे, एका नीचे उतारा, एका जाए दे सूधे साधे घरे, अपनी मूंगफली मिल गई। और आज के बाद एक एक जने पहरा लगावा जाई, नहीं तो सारी मूंगफली इतना गायब कर दे। एक दिन, एक एक रात अपन सब जने थोड़ी थोड़ी देर हियाँ रहवा जाए, जब तक मूंगफली झुराए नहीं जाती। अरे बड़कई जीजी, अरे छोटका मंझिला होरी, हमका छोड़ दिया, नीचे उतार दिया, पोमिस करी था पोमिस कि आज के बाद तुम्हरे खेत में हिलब ना। ई मूंगफली का एको दाना हम ना छुबे, एको दाना। पहरा लगावे कौनो जरूरत नहीं, कसम खाई था, कसम छोड़ दिया हमका। चटकीला, तुमका का लागत है, हम बेवकूफ देखाई का? तुम कह दिया हम छोड़ दी ना, हम बेवकूफ देखाई थे? अरे नहीं छोटकी, छोड़ दे तो बहुत नीक, बहुत नीक दयालु है, छोड़ दे हमका, छोड़ दे। ए जय श्री राम। अरे मोरी मैया रे, मरि गएन, मरि गएन, बचाई लिया, अरे गाँव वाले, मरि गएन, हाथ पैर टूट गए हमार, हाथ गोड़ टूट डारी से छोटकी। अरे मोरी मैया रे, बचाई लिया भाई, बचाई लिया भाई। खबरदार बड़कई जीजी, जायो ना वही के लगे, मरे दियो वही का। चल अपनी मूंगफली उठा लइके चलो घर का। अब बूढ़ा से कह दियो, हियाँ आके बैठा करें, जौन दुआरन दुआरन, घर दुआरन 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 ना दियावा करती हैं। हियाँ बैठा करें, ताका करें, देखा झरकइन काकी अउती, एका मरे दिया हुए। बचाई लिया गाँव वाले, बचाई लिया, हमार हाथ गोड़ टूट दी छोटकी, बचाई लिया। अरे दादा रे दादा, हमार हड्डी टूटी गए, ऑपरेशन करावे के परी। बाप रे बाप, बपैया रे बपैया, मैया रे मैया। ई देखा बड़कई जीजी आटी नहीं गई, इनके रहाई से ना होई। चला हम पंचे देखी चला।